बड़की जिज्जी, गोड़ धरी थे। सुखी रहो ललका, आओ बैठो, इहे जात रहन खाए। भिनहवे सेती एतना मुड़वा पिरात रहा, एतना मुड़वा पिरात रहा हमार बहिनी। एक खुराक दवाई खाएन तब मिटा हो। उहे तो सुनेन जिज्जी कि आज पाँच रोज से तहार मूड़ पिरात है, तो कहेन दादा लाओ चली जाई, का होई गा है मुड़वा में। पाँच रोज से तो मुड़वा पिरात है ललका, लेकिन जानत हियो रतिया कान कैसे मिटि गए। तो जब रतिया का मिटि गई तो कहेन कि लाओ अब भिनहवा कुछ नीक निउर बनाए डारी बहिनी, चार पाँच दिन से यह अटर सटर जौन बनि जात रहा बनत रहा। तो के चलेन जब बनावे तो फिर अधकपरिया हुमस आई बहिनी, अधकपारी हुए हो, अधकपारी हुमसत है। तब का किहन केराई के दाली में खटाई वटाई छोड़ के चटक के बनाए डारेन और भात छोड़ दिहन। हम कहेन ये दाल भात खाली खाए जाई, का करी, जियरा नाई नीक रहत तो नाई कुछ करे के मना कहत हो। जब जीव नीक रहे तो कुछ करहु के मन कहत बा, नाई कुछ नाई करे के मना कहत भली भाई। बड़की जिज्जी, अब ललका जिज्जी, गोड़ धरी थे। ओ दखिनहा आवत ही, उनहू सुने होइहैं। आओ हो दखिनहा, आओ, तुहू खाई लियो। ये बहिनी, हम सुनेन जिज्जी के मूड़ बड़े पिरात है चार पाँच दिन से, तो जिज्जी बैठी खाना खात ही, इन्हीं खाल चाल जाने के मारा चली आयन हो। अरे दखिनहा, मूड़े का तो ना कहो गति बहिनी है, ललका वहीं हाल चाल जाने का मारा, और तनिक तनिक मिटा है, अबही पूरा नाई मिटा, पिरात है अबही अधकपरिया, लेकिन थोरे थोर मिटा है, तो हम कहेन बाओ एक और खाई ली दादा, दवाई वाई खाई ली। अब बिना खनवा खाए खाली पेट दवाई खाई ले तो झिनकुआ का बप्पा बोले लगिहैं। नाही जिज्जी, खाई लो खाना तब दवाई खायो, हाँ, खाली पेटे ना खाए ना, उहो कौनो अड़गम मकई जाए। अब बहिनी कान काहे अधकपरिया जब हुमसत है तो एक कमवा करे का मना नाई कहत, सारा दिमकवा घूम फिर के वही मुड़वे पर जात है हो। अब तो तनिक तनिक मने मिटा बाय, नाई तो बहिनी मरना जियना लाग जात है। का करी, कहूँ बतौती चली झरा वराए आई तो और का करी हो। हाँ जिज्जी, उहे हमहू कहे वाली रहन कि अधकपरिया झराई लियो चली काय। अरे ऐसे ठाढ़े ठाढ़ बतुआबो दूनो जनी, अरे बैठी जाओ। जिज्जी, पाँच रुअरी चिकनी माटी लिहे जाए रोड़ा, वही से मुड़वा झरिहैं, तब ठिकाई। पाँच रुअरी चिकनी माटी मंगियो का धई लियो हंसाई काय। अरे जिज्जी, एक चीज बड़ा कामगीर दवा है एकर अधकपरिया का। अरे कहूँ बैले का हड्डी मिले और वह हड्डिया पाँच दाई मुड़वा घुमाई दिए और चार राही के बीच में कहूँ फेंक आवे और वह राही पर फिर अपना जाए ना, अपना ना जाए वह राही पर, नहीं फिर धई ली अधकपरिया उल्टे, जानियो। और पहर जे और केउ आई जाई तकरे धई लियो, तुहे छोड़ दी, तार पीछा छुट जाई अधकपारी से, और जे ओका नाघी साघी ते पाई जाई। हाँ, कहियो भूले भटके वही राह पे चली जाए तो फिर मिल जाए। नाही हमारे जिज्जी, अरे हड्डिया लई जाओ ऐसने राही की तो फेंको, ओकर यह नियम है कि कहूँ ऐसने जगही फेंको कि फिर वह दोबारा पलट के जाव ना कहियो। तो ना चार राही के बीच में फेंको तो कहूँ ऐसने जगही फेंक आयो जहाँ कब्बो न जाओ, नहीं फिर उल्टे मिल जात है। अब बहिनी बैले क हड्डी तब कहाँ पैबू कहो जिज्जी? अरे बैल वैल मरा रहत है, सब फेंक आवत है खेतवा, तो कहूँ जाओ तो मिल जात है। ऐसन बात नाई है कि बैल क हड्डी नाई मिली, मिली काहे नाई। लेकिन तब यह है कि बहिनी कई कई हो देख लेब, का करे खाए, जहाँ फेंकब तहाँ नाई जाब कब्बो। हे दखिनहा, तोहरे बुढ़ऊ के सुनेन है पीलिया पकड़े है हो, ठिकान की नाई पीलियवा? नाही जिज्जी, पीलिया बन्हाइन है, गइन है बन्हाई के आए है। अब गटैया में मलवा पहिने है, जसस लकड़िया सुखाई, तसस पीलियवा ठीक होई। ऐसा लकड़ी का माला पहिनावा है, झीन झीन लकड़िया काटी के, वही का माला बनावा है, और वह पहिनाइन है झझारिन है, और कहिन कि जसस ई लकड़िया सुखाई, तसस पीलियवा ठिकाई। बहिनी तो जाई हमहू आपन अधकपरिया झराई ली, तोहरे बुढ़ऊ के देखो पीलिया ठिकात बाय, और हम लिहे रोग बैठी हई। हे जिज्जी, कानी काहे चार रोज से हमार कनवा बहुत पिरात है, दहिने अलंगिया का, यही दहिने वरिया का कनवा ई चार रोज से बहुत पिरात है जिज्जी। अबही केहू से कही तो हित नाई है कि और जोड़ाए और पिराए तब बताई, अबही अंगवे भरे का तो मंगई थे जिज्जी, लेकिन काने का पीरा बड़ा खराब होत है। हमारो दिमागवा वही में हरदम लाग रहत है कि कनवा पिरात है, कनवा पिरात है। नाही बहिनी, काने के पीरा तो और खतरनाक होत है, हरदम वही में दिमाग लाग रहत है, जो कान पिराए तो जानो कि बड़ा नरक रहत है। हे ललका जिज्जी, चली जा बैसारे, और वहीं एक जने कान झारत है, और देखे चाहे झराए मारे किया के निकरी है कनवा दाई तोहरे, और नीक होई जाई कनवा जानियो, किया परा होई कनवा में। अरे झराए है ठीक होई, एका जान लिहो। हे, पहिलवा जब हमरे बूढ़ा ऊढ़ा रहे हो, तो कुल आवे वह जमानवा में सिल लोढ़ा छीने हो। छीने तो अबहियो आवत है सिलिया लोढ़वा, लेकिन उन्हन जब सिलिया लोढ़वा छीने आवे तो उन्हन कनवो अनवो झारत रही। तो कनवा अनवा झारे हमरे माई वाई के, तो एतना एतना कीया निकरे भली भा जब कनवा झारे। हाँ जिज्जी, हाँ, हमहू जानित है। और दतवा झराओ तो दतवो में से कियवा निकरे नहीं। जब केहू के दाँत वात पिराई तो दतवा झारे तो कियवा निकरे नहीं। हमरे एक साल दाँत पिरात रहा तो गए रहन झराए रहन, तो जिज्जी कियवा निकरा रहा। दाँत झरी है तो दाँतन किया रहा तो कियवा निकरी नहीं और काहे पिरात है? ए ललका जिज्जी, तो तुहू कान झराए लियो, कियवा हुए। हाँ बहिनी, तो झराए लेबा हमहू, का करब? ए जिज्जी, तू खाओ खाना, नाई ठंडाई जाई। हम तो यह सोचेन कि खाए पी भए होबू तब चलेन बहिनी घरा से। और हम का जानी कि अबहीं जिज्जी अबहीं तलुक खइले नाई होइहैं। खाओ जिज्जी, हमहू चली। हमही कुल अकेला करे खा, बुढ़ऊ के पीलिया पकड़े है, जनते ही कुछ कई ना पावत है, कमजोर है। और घर से बहरे कुल हमही के देखे खाए। अरे हे जिज्जी, अरे चिनगारी के घरा के एक ठो बात नाई सुनियो है? नाही हो, कवन बात? नाई सुनन भली भाई। अरे जिज्जी, सास पतोहा के दोनों जनी के सौरी परा है दादा, ओहर बूढ़ा सौरी में ही ओहर पतोहा। अब बज्जर परे जाए दादा, ससुइयो सौरी में पतोहियो, गजब परी जाए हो। अरे जिज्जी, हमरे नैहरे ऐसन केस बहुत सुनात है, ओहर ससुइयो के सौरी परे, ओहर पतोहियो के। अब बहिनी नाई फाबत है हो, सासु पतोह के सोंठ मसाला दिए, पतोह सासु का। आ जाओ दादा। आ एक एक थाह लगाए रहत ही दखिनहा दादा। आ जिज्जी, गौवा भरे में तो सब कहत बाय। आ कोनो ई नई बात नाई है, अपने गौवा में चार पाँच जनी के ऐसन भा है कि छोट का लड़िका पतोहियो के रहे तो छोट का लड़िका ससुइयो के रहे, तो ओके बाढ़े जब तो ओनहु के लड़िका जवान भय रहत है बियाह करे लायक, और पिछवे ओनहु के लड़िका जवान भय रहत है बियाह करे लायक। सास पतोह दोनों जने के लड़िकन का बहरे अगर देख लियो तो जान नाई पैबू पतोहिए को कि ससुइए को। आ जाओ दादा, निहायत ही सब है। हाँ, पहिलवा ऐसन बहुत सुनात रहा, लेकिन अब एहर बहुत कम होई गा है। लेकिन हमार गाँव जस है। का हो झिनकुआ के माई रे, मुड़वा ठिकान? हे जिज्जी, हमरे लोग का चलाई दियो, अब तू खाओ, बड़े जने आवत हैं। हे जिज्जी, हमरे लोग चली थे ना, फिर दूसरी घड़ी मिलब जिज्जी, और झराई लिहो जानियो। अरे का भय, हम आइन तो दोनों जनी चले लागी, भागम भाग मचाई दिहु, जाथु घरे। अरे बैठो अबही। आ नाही बड़े जने, कब्बे से आ है जिज्जी, खाना ठंडाई गए। हमरे लोग ये आए रहन, मुड़वा जिज्जी के पिरात रहा तो सुनेन तो कहन लाओ चली जाई, चार पाँच दिन से नाई देखाई परी। लई जाओ का झराओ झिनकुआ के बप्पा जिज्जी के मूड़। अरे उ झराए वराए नाई ठिकाई, झराए वराए बेठू मन के भरम हुए भरम, जानियो। अरे माइग्रेन वाइग्रेन हुए हुमसा है, और नाई तो के जाने आँख कमजोर हुए, चश्मा उश्मा लागे, यही नाते मूड़ उड़ पिरात है, और नाई कोनो बात हो कि तो गैस वैस पकड़े हुए, और झराए वराए हम नाई ना, हमें विश्वास है। अच्छा तोहरे लोग चलो जल्दी में हयू, अब इन्हें हम समझाई छे, ये पढ़ा लिखा बकौदी करे लागल बीचे में।